बा बहिनी, यह जनम मा हमका सुख नाई बा। सोचे रहन कि हमरो देवरान आ जाई तो हमरो कामे में हाथ बटाई, हमहू थोड़ बहुत आराम करबे। लेकिन बहिनी, जब से हमार देवरान आई बा, तब से तो बूढ़ा के और वोल्टेज हाई होई गइल बा। अपन वोल्टेज लिहा हरदम हमरे ऊपर सवार रहत ही। टहलिया करत करत करिहइया ऐंठ जात बा। करिहइया पिराए, करिहइया पिराए, करिहइया पिराए मोरे बारे पिया। कहतिउ तो मोरी धना माई के बुलाई दीत, कहतिउ तो मोरी धना माई के बुलाई दीत। अरे नाना पिया, अरे नाना पिया, वो तो भैया भतीज गरियावे पिया। अरे नाना पिया, अरे नाना पिया, वो तो भैया भतीज गरियावे पिया। करिहइया पिराए, करिहइया पिराए मोरे बारे पिया। जिज्जी, ए जिज्जी। अरे छोटका, अरे बहिनी, का करे तू बहरवा निकरि आयु? काव करी जिज्जी, हरदम वही कोठरिया में बूढ़ा हमें हलाए रहती, हमार जियरा अकताई जात है। अरे जिज्जी, अकेले तू सारा काम सब करत हू, अब हमहू कहिया कुछ करे दिया करो। जौने काम करे कहिथे वही काम तू निरहा कइ देत हू। अउ सारा दिन वही कोठरी में बैठी बैठी हमार जीव उबे लागत है। अब लाओ झड़ुइया लाओ, हम बाहर झाड़ दी। अरे मोरी मैया हो, लागत बा ई हमार छोटकी हमें पिटवाई दी। वैसे बहिनी एक बात तो बाय, छोटकी हमार बहुत पढ़े लिखी बाय और बहुत धन लेके आए बाय। दान दहेज बहिनी बहुत पुरहरे लाए बाय, लेकिन बहिनी एकरे तिनचो भर घमंड नाय बाय। बहिनी बूढ़ा कतनो मिनहा करत ही कि मोटकी से बोल ना, मोटकी के लगे ना जा, लेकिन बहिनी हमार छोटकी मानत नाय ही, हमसे बोलत चालत बराबर ही। जहाँ रही थे बहिनी तहाँ पहुँची रहती, हरदम दीदी दीदी करे रहती। अगर बहिनी हमरे छोटकी के बस चले ना तो हमें एक्को काम ना करे दे, हमार सारा सारा कमवा करावे। लेकिन का करे छोटकी हमार बूढ़ा करही नाय देत ही। देखत ही बहिनी, आए के हमसे झाड़ू छोड़ लिहिस। का तू रहे दे जिज्जी, हम लगाए लेबे। लेकिन बहिनी अगर कहूँ हमार बुढ़िया देख लिहिस, अगर बहिनी कहूँ हमार बुढ़िया देख ले के छोटकी झाड़ू लगावत ना, तो झाड़ुए से हमार मरम्मत करी। यही लिए बहिनी अपने बुतवे हम लगाई, दादा रहे दो, ना देबे लगावे। अरे हे छोटका, तू रहा तो झाड़ू वाड़ू लगावे। हे लाओ, हमका दियो, अबही तू नई नई हो, अबही तू काम वाम ना करो। कहो बड़की जिज्जी, अरे हमका आवत जात 6 महीना होई गवा, और तू कहती नई नई ही। आखिर जैसे जिज्जी तू घर के पतुआ हो, वैसे हमहू तो घर के पतुआ होई, तो सारा काम बूत करे के अकेले जिम्मेदारी तोहार कैसे हो सकत है? हमरो तो कुछ जिम्मेदारी बनत है कि कुछ करी। लाओ हियाँ लाओ, हम लगाए देते झाड़ू वाड़ू। का करी बहिनी, ई तो मनते नाही, कौनो लाओ जुगाड़ बनाई। नाहीं कहूँ देख ली हमार बुढ़िया झड़ुइया लगावत छोटकी कहिया, तो वही झड़ुइया से हमें बहुत मार मारी। अकेले बहिनी कुल टहलिया कइले जौन बढ़िया बाय, लेकिन बहिनी बुढ़िया के गारी मार ना सह पाइब। हाँ। अरे हे छोटका, अपने हियाँ के रिवाज बाटे कि नई नबेली दुलहिनी 3 साल तक के कौनो काम धंधा करत नाई ही। यही नाते तू जाओ कमरा में हियाँ आराम करो, हम सारा काम धंधा कइ लेबे। आय भाड़ में जाए जिज्जी ऐसन रीत रिवाज, ऐसन रीत रिवाज हम नाई मानी थे, समझियो? हम तो जिज्जी काम करब, हम नैहरे में यहाँ टहल के आयन है, अब हमरे हियाँ बैठे रहाइश नाई होत है। हमें बैठे बैठे अच्छा नाई लागत है, हमार काम करे मन लागत है, हम काम करब जिज्जी। का कही बहिनी, ई तो मनते नाई ही, लाओ एका हिंदी में समझावे परी कुछ। अरे हे छोटका, काम धाम का मारो गोली, आओ बैठो बतुआवा जाए। आय जिज्जी बतुआई का, लाओ काम धंधा करी बतुआई का। बैठो सुहतावा जाए। आई सुहताई का जिज्जी, जब से हियाँ आए ना, जब से सुहताते तो हन। देखी ते घर से बहरे ले सारा काम धंधा तू अकेले करत हू, हमें कुछ करही नाई देत हू। अरे तो का भा छोटका, का कमवा किहा हम खियाई जाई थे? अबही तू आराम करो। अहे छोटका, ज्यादा देर ले हियाँ बहिरे बैठो ना, जाओ घर मा चली जाओ, नाहीं कहूँ सासू अम्मा देख लिहैं ना तो बहुत बुरा बिगड़िहैं। का जीजी, वही घर में बैठे बैठे हमार जीव कचाई जात बा, हम जाब वाब नाही। आही रे मोरी मैया रे बप्पा, ई का हुआ रे मोटकी? तुका सौ दवाई कहने मोटको कि तू छोटकी से दूर रहा करो, तो तुका के कहिस छोटकी के हियाँ बोलावे का? के कहिस आय? अरे अम्मा, हम छोटकी के हियाँ नाय बोलायन है। ये अपने आई ही, बल्कि और हम कहते हैं कि जाओ छोटका घर मा चली जाओ, दुआरम ना बैठो, पर नाई गई तो हम का करी? अरे मोटको, तू लाते के मनई हो, बाते से ना मनबो। तुम्हें सौ दाई मिनहा करे हन कि तू छोटकी से बोला बतुआवा ना करो, वह से दूर रहा करो, लेकिन तू मानत नाई हो। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया, का करे तू बहिरवा आई बैठी हो दुअरवा पइहाँ? जाओ घर ही जाओ, घर मा जाओ, बैठो घर मा जाओ। अरे अम्मा, तू हर घरी हर घरी हम्मे घर ही में पठवत हो, घरे में बैठे बैठे हमार जीव अकताएगा, यही मारा आए हन तोरो जिज्जी लगा बैठी रहन। अरे दुलहिन, मोबाइल बाय, घर मा टीवी लाग बाय, मोबाइल देखो, टीवी चलाई देखो, ऐसे मोटकी से बतुआए तू का पइबो आय? का करे पइबो? हियाँ आवत हो बहिरवा बतुआए मोटकी सेती। ई तो खुदे बकलोल बाय, एकरे कोनो दिमाग बुद्धि बाय जवन तोहे सिखाई? अरे कुछ सिखइबो भरइब करी तो वह उल्टे सीधा सिखाई। जाओ घर मा जाओ। जाओ दुलहिन जाओ, जाओ मोबाइल मा पिक्चर उच्चर देखो, चाहे जाओ रील ऊल बनाई लो, जाओ। ठीक बा सासू अम्मा, कहा थी तो जाई थे और का। और तू मोटको आदत से बाज ना आइबू का? लो मोटको लो, तू आदत से बाज ना आइबो। दोबारा तू हमरे छोटकी पतोह लगे देखाई ना पड़ियो। जाओ बूढ़ा, तोहार सत्यानाश होए। हम तो बोलइबो नाई करेन हा छोटकी कइहाँ, तबो हमार झोटा नोच के मार के चली गयू। हे भगवान, यस सास दुश्मनो क ना दिहो। अरे बहिनी, गेन हा बजारे, चाट लायन है, चाउमीन लायन है, अपने छोटकी पतोहिया के दियब खाए। मोटकी कइहाँ तो आँखी न देखाई, आँखी। मोटकी कइहाँ आँखी न देखाई, नाई तो बहिनी कुल चाट के बैठ जाई, हमार छोटकी पतोहिया पइबे ना करी। वैसे भी बहिनी, ओका मोटकी भैंसा खवाए कौन फायदा, वैसे उ फूल का कोहड़ा होत चली जात ही। बहिनी, इतना काम कराए थे मोटकी सेती, इतना पीटी थे तब उ नाई दुबरात ही, मोटान चली जात ही। चिंता ना करे मोटको, अपने छोटकी पतोहिया खरती बढ़िया से बाजार से फल फूल, चाट चाउमीन सब लाए लाए खवाइब, ताकि हमार छोटकी पतोहिया मोटाई जाए, ताकि जब झगड़ा लड़ाई होई तो हमार छोटकी पतोहिया जीत जाए मोटका सेती। हाँ? ला बहिनी, जाई चरिया काट ली। नाई भैया, अब जानी कि चरिया लइके ना आई, बजरिया से आई जाई, तब हम्मे मरहिन लागी। दिन भर काम करत करत थक जाई थे, लेकिन का करी, करे तो हइये है। कोई देखा तो ना है कि उठवाए दिए। ला पहले काटी, तब फिर देखा जाई। दिलवा के चाहत हमरा दिल में ही रह गइल, देखले रहिले सपना जो अधवे ही रह गइल। सोचे रहन कि ससुराल जाबे, वहाँ हमार जिंदगी आराम से बीती, सास ससुर सब लोग मनिहे जनिहे, लेकिन हियाँ तो हमार नरक है नरक। दिन रात हमार सास हमसे काम करावत ही, ऊपर से मारतो पीटत ही। आ हमार छोटकी आई, ओकर अतना मान सम्मान इज्जत होत है कि का कहे। जाए ते देखे खेतवा, तब फिर आए कोनो काम धंधा करी। हे दखिनहा बहिनी हे, कहाँ जात ही? वाह, हमार तो चरी उठवाई दियो। इसे बड़की जिज्जी गोहरावत ही। का हो जिज्जी? अरे बहिनी, तहे रुक जाते, हमार चरी उठवा दी तब जाती हूँ। ठीक है, ला उठवाई दी। वैसे हमरो कोनो काम न रहे, खेतवे जात हन देखे। ना काटबो तो काट ले, तो देखे आई से तब उठवाई। नाही जी, नाही बहिनी, उठवाई दियो। नाही, देर हो जाई, हम्मे तो जनते ही हमरे बूढ़ा कहिया बहिनी, कतना हमार दशा करत ही। अरे बड़की जिज्जी, तू अपने बूढ़ा के बहुत डरात हो, अतना डरावा रावा ना करो। अरे बहिनी, अतना करीत धरीत है, अतना बूढ़ा के अपने डराई थे तो मरते पीटत ही। और जइहा ना डरावे, तइहा पता नाहीं का कइ ढरिहैं बूढ़ा हमार हमरे साथे। अरे जिज्जी, तू डरात है तब तो तुहे डरुआए ही। ठौरे तोहार देवरनिया आही देखत है, ओसे एक्कहु काम नाई करवावत ही, घर मा रानी बनाए बैठाए रहत ही। और तुहे ठौरे नौकरानी बनाए ही, जौन तू बड़ी बड़कवा हियो। तब और का जिज्जी, तुहू लड़ाओ, एक बोले तो दुई बोलो, तब भाई जाए के कुछ कइ पइबो, जैसे मारे तैसे तुहू मारो, डराओ ना, अब बहुत होई गवा। अरे बहिनी, वे सास हुए, उन्हें हम कैसे मार सकित है? ना अब्बे मारे तो पकड़ ली तो कहूँ हमें छोड़ाई पइहैं हुए। बल्कि हम कुछ नाई बोली थे तब भी हमें मार पावत ही। झिनकू बप्पा से बताई थे फोन करके तो वे कहते रहाई दियो, तू कुछ न बोलो। महतारी हुए तो नाई बोली थे, का करे? अरे बड़की जिज्जी, त तू कब तक सहबो अन्याय आय? तोरे साथे तोहार बूढ़ा बहुत अन्याय करत ही, अब सहे भरे के नाई है। अब तुहू अपने लिए लड़ो, सहो ना, बहुत होई गवा।